तिरछी नजरिया हमरी, हाय, हाय, हाय। देखा बहिनी, जैसे हमरे कौनो धंधा ही नहीं। अइया, हम तो पास होइ गए, अब हमका दुल्हा बढ़िया बढ़िया मिली। हई हो, और सब हाशमी के कहने पर ये वीडियो बनाई। दाली बनावे कहिन का वे बूढ़ा? हाँ बड़कई जिज्जी, कहिन थोड़ी कढ़ी बनाई लिया, थोड़ी उर्दे का दाली डार दिए, का जानी कतना खइहैं। ए, ये नहीं कि कढ़ी में ये सबका होई जाता है, ये करहइया कढ़ी में। चल अच्छा, उन्हन का मन का कर दीन जाए। कहाँ गा मंझिली, सुबेरे से नहीं देखात है? गई रहे कंडा पाथै, वहीं होइहैं, कहूँ बतलान जुटी होइहैं, कहूँ से कंडा वंडा पाथी के। देखा बहिनी, जैसे हमरे कौनो धंधा ही नहीं, तब कहूँ से बतलान जुटी रहबै। बहिनी सबेरे से उठिन गोबर पाथेन, हैं? अब पूरा खरहरा लइके हुआँ सरिया मइहाँ बहारेन बटोरेन। बतौती कहूँ से बतलान जुटी हुई, अपना तिनी का रसोइया में काम नहीं करा लीन, त अपना बड़ी चौधरियाइन बनती। हाँ? हम कहूँ से बतलान में त जुटी रही, त हमरे कहूँ न धंधा काम त रहत नहीं न। अरे भैया बाबू लोग, आपा लोग नहीं बतायो कि पाछे न खड़ी हैं। अरे मंझिलई जीजी, तुमका नाय कही तरन, मुँह से निखरी गवा। अच्छा चल रहे देवा मंझिली, कब्बो कब्बो होई जात है, इतना निखरी जात, गलती से मिस्टेक होई जात है। हम जाई जा नहाए, गोबर पाथी के आयन। जाए, अच्छा मंझिला जा नहाया जा। देखा बड़कई जीजी कतनी जल्दी गुधनाए जाती। अरे काट के हम मंझिला। अच्छा अब चुपा रहा, तुमहू कमा नहीं ना। काकी हो, ओ काकी। अरे का है, आज कैसे सब जनी हमरे घर में पधारी गई? बच्ची होरी सकूले नहीं गई का सब जनी? नहीं भौजी, आज सकूले नहीं गए ना, आज हमार पंचन का ऊपी रिजल्ट निकला ना, 10वीं क्लास का, 12वीं क्लास का। तो उ डोली भौजी कहिया पूछा है ना कि अपने लैपटॉपवा से निखार के बतौती। अच्छा, अच्छा। लैपटॉपवा में यहाँ निखरी का रिजल्ट? कसा का निखरी आई वही मा से? वही भरा रहत का? हाँ? अरे निखरी आवत होई बड़कई जिज्जी लैपटॉपवा में यहाँ। तबहिन तो, अरे इतना महंगा लैपटॉप है, तब मा से कागज छाट के ना निखरी पाई? निखरी आवत होई का बहिनी होरी? काकी होरी जनती कि लैपटॉपवा मा से कागज अंदर से निखरत है। अरे भौजी का बताओ कहाँ गई, हम पंचे देखवाई ले आबे, हम पंचे रोल नंबर लइके आन है अपन अपन। कहाँ लइके आए बहिनी होरी, हमका तो कहूँ ना देखात तुम्हारे हाथन मा। अरे छोटकई काकी, हमका पंचन का याद है रोल नंबर, देखा कौन जरूरत है? अया तो फिर काकी सब कहूँ महाराजगंज जाते तो कहूँ निखरवौते कहूँ, मगर बापा कहिन कि है तो जौन है कि मोटका दुलहिन के जौन है पतवा है डोली, आ उनके पास सब सिस्टम है, जा उनके पास से निकरवाए के देख लियो, का करे का महाराजगंज जाई। अच्छा तो चला, कौनो बात नहीं, हमार डोली बहुरिया का छुट्टी घरहिन में है। देखा बहिन निखार के दिया तुमका पंचन का। औ जाइका जाइका रिजल्ट का हुआ सबका लड़िकवन का यहाँ बुला ला। चला वहीं, वहाँ नींबी तरे दुआरे चला हुआ फिर सब जने जौन है। आ सुनो, मिठाई उठाई लाई कि नहीं लाई सब जनी? अरे काकी, मिठाई का करक लाई, पहले रिजल्टवा तो निखरे, रिजल्ट निखर आई तो खवाई दिया मिठाई। ए मिठाई का कौन बात, हमहिन पंचे खवाई दिया। चलो बड़कई जीजी जौन रसगुल्ला काली बनाए गए रहे, चलो बांटा जाए सबका। पहले तो रिजल्ट निखारा जाए, फिर सबका जौन है पूरे गांव में यहाँ जश्न मनावा जाए रसगुल्ला बांट के। आखिर आही तो हमारे सब गांव के लड़िकवा, सब टोला मोहल्ला के, जैसे ही पास होइहैं, जैसे इनका खुशी, जैसे हमार खुशी। चलो अच्छा, वही नीमी तारे चला सब जनी। छोटकी, ये कढ़ी उतार के धर दे, चला चली डोली का लइके चली, वहीं अपन बैठे चला लैपटॉपवा लइके। चलो सब लोग अपना अपना रोल नंबर एक एक करके दिखाओ, तो मैं सबका रिजल्ट निकालती हूँ। भौजी हमार लिखा पहले, 4511 36 18 524। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, मैं देख रही हूँ। तुम्हारा 10th class का था ना? अरे नहीं भौजी, हाही क्लास है, हाही क्लास। हाही क्लास को ही 10th class बोलते हैं, माय डियर स्वीट। अच्छा अच्छा, मने अब समझे ना। अरे आपका सहरवा पढ़ाई है, हमका तो गाँव में यहाँ हाही न कहाथे भौजी। ओके ठीक है, मैं चेक करती हूँ। तुम तो पास हो गई हो, कॉन्ग्रेचुलेशन। अरे हम तो पास हो गए, अब हमका दुल्हा बढ़िया बढ़िया मिली। चलो नेक्स्ट, सब लोग बताते जाओ बारी बारी से। जल्दी जल्दी डोली बहुरिया सबका द्याखा, फिर मिठाई खवाई। हमहिन पूरे गांव रसगुल्ला बांटब। अरे सब लड़िका पास होइ जाए गाँवन के तो बढ़िया रहा, अच्छी बात है, सबन का शादी ब्याह होइ जाए अच्छे से। अरे दादी जी, सिर्फ शादी विवाह करने के लिए थोड़ी ना पढ़ाई करते हैं। और काहे के लिए करा जात बच्चा? अच्छे अच्छे बढ़िया घर मिलत, दुआर मिलत बिटियन कइहाँ, दुल्हा मिल जात बिटियन कइहाँ। अरे दादी जी, पढ़ाई इसलिए की जाती है ताकि हम जॉब कर सके, अपने पैरों पे खड़े हो सके, इंडिपेंडेंट हो सके, इसलिए की जाती है। चलो, सभी लोगों का तो मैं देख चुकी हूँ, अब बचे हैं पीछे वाले। बताइए जी, आपका क्या नाम है, रोल नंबर बताइए। हमार नाम है चश्मुद्दीन लाल। ओके, ओके, रोल नंबर बताइए आप। रोल नंबर है 3 बार 3, फिर 4, फिर 3 बार 0, फिर 19, फिर 78, 79, 85, 90। ओके, मैं देख रही हूँ अभी। ओके बेटा, पास तो हो गए हो, तुम्हारे बहुत कम नंबर आए हैं। अरे भौजी, पास होइ गए, यह बहुत बड़ी बात है। नंबर नंबर से हमका मतबल नहीं ना कौनो। कैसे कैसे लोग हैं, नंबर से कोई मतलब ही नहीं इनको। अरे डोली बहुरिया, उनका देख लिया, सबा हाशमी बहिनी का, वो देखो पीछे खड़ी लाल सूट वाली, उनका देख के बताओ। ओके सबा हाशमी जी, रोल नंबर बताइए। 4512390857890 2। अरे वाह, सबा हाशमी जी बहुत तेज हैं लगता है पढ़ने में, इनके बहुत अच्छे मार्क आए हैं। क्या बात है, फर्स्ट डिवीजन पास हुई हैं। क्या बात है, जश्न मनाओ सभी लोग, पार्टी करो भाई, एंजॉय करो। सबा हाशमी के पूरे गांव में सबसे अच्छे नंबर आए हैं। ये चलो भाई, जश्न मनावा जाए, हो हो जश्न मनावा जाए। तेरी आशिकी में जाना, ओह, ओह, तेरी आशिकी में जाना, दुनिया भुला दूंगी। हमरे गांव के बिटियन का रिजल्ट निकला, हम सबको भुला दूंगी। ओ, आहा, आहा, ओ, आहा, आहा। पतली कमरिया हमरी हाय, हाय, हाय। पतली कमरिया हमरी हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया हमरी हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया हमरी हाय, हाय, हाय। मुआ, मुआ। ओए, ओए। ओए, पतली कमरिया हमरी हाय, हाय, हाय। ओए, रस भरी बदनिया मोरी हाय, हाय, हाय। हमरे बिटियन का रिजल्ट निकरा है, सब कऊ पास होई गवा हाय, हाय, हाय। हाय, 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 हो, हाय, हाय, हाय। यूपी बोर्डवा का रिजल्ट हाही का निकरियावा, सब कऊ पास होई गवा हाय, हाय, हाय। इंटरवा का निकरियावा हाय, हाय, हाय। हाय, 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 हो, हाय, हाय, हाय। अरे नाचा वा बिटिया, तुमहू पंचे आओ रे, रिजल्टवा निकरा हाही, पास भई सब जनी, आओ, आओ नाचा हमरे साथे। अरे बड़काई जीजी, चलो पूरे गाँव में लड्डू वड्डू बंटवाए आई, चलो सब जनी, आओ रसगुल्ला रसगुल्ला नहीं तो फिर नाचे करी। हाँ, अपनी महतारिन कहीं बुला ला तीनी जनी। हैं, उनके तो जुरी ना के लाओ लड्डू खवाई दिए, पास होई गई बिटिया। चलो लाया बुलाए लाया, हमहिन बांटी दई तुम्हारी पंचन की तरफ से। तो चलो बहिनी, वही डांस वांस होइगा, पार्टी वार्टी होइगा, हमरे सारे गांव के लड़का भाई बिटिया सब पास वास होई गई। हम पंचे खुशियाँ मनाए रहे, आपा लोग खुशियाँ मना। यूपी बोर्ड का रिजल्ट निकल आवा, सब जने बढ़िया अच्छे खासे पास होई गए। हम मनाई सब घर की बिटिया बेटौना ही भी पास हुए। तो भाई सबा हाशमी बहिनी और उनकी मम्मी का बहुत बहुत ढेर सारी बधाई। और सबा हाशमी बहिनी बिटिया बहुत तरक्की करो, हमारी तरफ से, हमारी पूरी टीम की तरफ से आपका बहुत बहुत बधाई हो। और सबा हाशमी के कहने पर यह वीडियो बनाई गई है, तो स्पेशल आपके लिए वीडियो डेडिकेटेड है। बहिनी आप कमेंट करके बताएं वीडियो कैसी लगी, और लाइक करे, शेयर करे। हमारी जितनी यूट्यूब फैमिली है सबको भाई लाइक करे, शेयर करे वीडियो। जितने यूपी वाले बेटवा बिटियन का रिजल्ट निकला सबको यह वीडियो जरूर दिखाए एक दूसरे के यहाँ। और यही तना सबको, सब भैया बहिनी और सब बेटवा बिटिया, सब हमरे लड़का बच्चा जितने लागत हुए सबको भाई बहुत जीवन में तरक्की करो। हाई पास हुआ, इंटरवा पास हुआ, बीए पास हुआ, एमए पास हुआ, सब पास वास करके डिग्री ले लिए, जल्दी से जॉब वॉब मिले सबका भाई, खूब जीवन में तरक्की करो। हमारा आशीर्वाद हमेशा आप लोगन के साथ है। और भाई दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए सब लोग, ठीक है, सपोर्ट करत जाओ आप लोग थोड़ा सा। वीडियो कैसे लगी कमेंट करके बतायो भाई, नाच वाच कैसा लाग हमार पंचन का कमेंट करके बतायो। आ जाए रहन रसगुल्ला जलेबी बांटे पूरे गांव में यहाँ, आपो लोग का यहाँ रसगुल्ला जलेबी खाए के हुए तो हमारे गांव में आ जाओ। जौन है कि सबा हाशमी बहिनी का बिटिया का रसगुल्ला हम भेज रहे हैं, जलेबी भेज रहे हैं, आप लोग खा लियो, पार्टी करो। और आप लोग की तरफ से हम लोग पार्टी कर लीना है आपके नाम से, तो आप लोग एंजॉय करो। और जौन है कि मम्मी जी का बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं हमें वीडियो देखे के लिए भाई, मैं वीडियो देखती हूँ, उनका बहुत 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 दिल से धन्यवाद। बिटिया के लिए मम्मी जी खुश हुए और यही तना पार्टी वार्टी करे, एंजॉय करे धूमधाम से। हम जानी था भाई कहू कि बिटिया बेटा पास हुआ तो मम्मी जी का सबसे ज्यादा खुशी हुआ, पापा जी का सबसे ज्यादा खुशी हुआ था। यही तना हमारी पंचन के लड़का बच्चा सबके पास हुआ तो हम लोगन का यहाँ खुशी हुआ, जौनी तना आप लोगन का हुआ होई। तो भाई दिल से दुआ करी था आपके लड़का बच्चा मम्मी जी बहुत तरक्की करे जीवन में यहाँ सबको। तो चलो दीन जाए इजाजत, यही वीडियो से जा रहन पूरे गांव रसगुल्ला जलेबी बांटे। आप लोग नेक्स्ट वीडियो में यहाँ मिलत जाए, तब तक के लिए गुड बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते।